हमरे गाँव में बहुत चोरी होती है। अब फलाने के आज फिर पूरे चोरी भय रही। ई माना या ना माना, ई मेघुआ एक माई के पूरी कहानी करत ही है। चोट्टिन बहुत ही है, केहू कौनो सामान देखत रहत, ऐसे ताड़त रहत है, नजर हटी नहीं, दुर्घटना घटी नहीं, तुरंते चोरावत है चोट्टिन नहीं के। ए दुल्हनिया। का अम्मा? हिना आओ। आवत है, रुका। ई बतावे, इन्हें समझाई थी कि ओसी बच के रहा करे, उ अगर इर्द गिर्द देखावा करे, कुछ पहिना उहिना ना करा करे। का भा? कहा थे? कुल चोरी होत है, जहाँ देखा तहाँ सामान उमान चोराइ लेते हैं, ओके परसों ये फलाने के ऊपर ही चोरी होई गई बा। कहाँ चोरिया भई है? फलाने खिया कहा थे तो। काऊ चोरिया भई है? ऊपर ही। तब अपनी है कवन गोरू चौन ऊपर ही चोरी होए? तो अरे बतावत है, तोहे समझावत है। अच्छा। हम तोहार सास है, तू हमार सास हो? नहीं अम्मा, तोहई हमार हो। कुल उठत बैठत है ना, सुनत है, जोन मेघवा के माई है ना, कुल चोट्टिन यहाँ है। हो जोन गोर कहिन का दीदी? हाँ, हाँ। उ चोट्टिन है? हाँ, अगर वो आवे ने, तो है, अगर देखत रहवा करा कि कहूँ वो कुछ हटावत तो नहीं है। हाँ, ओसी बच के रहवा करा। अगर वो इर्द गिर्द आए जाए ना, पहले तू अपने सामान पे देखा करा, कहूँ सामानवा तो ना ले ले। इतनी चोट्टिन है? हाँ, कुल आँखी से ऐसे काजर काढ़ लेत है, वो इतनी चोट्टिन है। अच्छा बा कि हमार लगाए नहीं है। का कहती है? कुछ ना यार, सॉरी, अम्मा। हाँ। अगर वो आई गई दुआरे तो अगर हम भगाओ चाहब तो कैसे भगी हो? भगाऊ, बताई कैसे? कह दू केहू वहाँ ना, कुल अगर नजर उजर चीज पड़े ने, कौन सी कह दू, जा हमरे अम्मा नहीं है भाई, बाद में आऊ। ई उन्हें बताओ जिन तो चोट्टिन हऊ। हे अम्मा हो। हाँ। देखा तू घरे में बड़ बड़वार हो, तू ऐसे डपट सको, तू जा निकल हमरे दुआरे से। हाँ। हम तो दुल्हन बोलहिन ऐसे थोड़ी बोलब। ए, हमसे जुबान कैंची ऐसे चलावत हो तो नहीं। और वो कुल अपन चीज बचावे बिना अगर केहू बोल देबू तो हम बड़ होइ गए, तू छोट होइ गए। कैंची ऐसे चलावे बिना तू मजबूर कर देत हो, ही नाते चला। का कहत या? हाँ, डांट देबई, हम उहे बोल रहे हैं। ओसी कुल पूरी चीज बचाए रहू। ठीक बा? ठीक है। अगर एहमुर उमुर उ जाए ने तो पिछुआए लेवे। आवत ही, आवत ही। आइ गइन चोट्टिनिया उ। अरे उनके मुँह बोलबू ना, तोहरो सामान गायब, तोहे गायब कइ देई। मुँहे पे नाय बोलते ही, बतावत है तोहे। आवत ही, आवत ही। चोट्टिन चोट्टिन ढेर कहबू ना, तोहे गायब कइ देई, हमार काम आसान होइ जाए। नहीं, बतावत है ना, कुछ बताऊ जी। आई, आई। और हो, ठीक है। का हो चभोकन के माई, ठीक बाटू? एकदम। हाँ। तू ठीक ही है? हाँ, हमहू एकदम ठीक अही। अच्छा। और कहा? और हो बहिनी, का हाल बा? दीदी ठीक है। बहिनी एकदम। ठीक है? हाँ। हाँ। लड़के उड़के नाई होता, कहिए ने होए? उमुर करा। काहे हथवा में कुछ लगा बा का? नाही, बस तई हथवा उमुर कइले बस। ए बहिनी। बाऊ ठीक? हाँ, ठीक। कैसे बाई। बहुत दांत निपोरत यह? दांत नाई निपोरत है। हाँ। कहा त दिन के दिन मोटान चली। तई दूरिन रहा, ज्यादा सही है, ज्यादा सटा जिन। हाँ, गरमत वैसे ही बा। हाँ, ज्यादा। अम्मा तो हूँ। हाँ। तो हूँ। समझा? ठीक है। हे, ई बतावा, हमरे हियाँ आवत तो हमरा पतोह कैसे चपक चपक तू? हाथ हटाओ। और जो ना तोरे हियाँ आए तो हमरे साथ कुत्ता की तरह व्यवहार करती है, छुआ जिन, छुआ जिन। हमरे पतोहू को हमें छुआ ना, बस। रह जा। गरमत है। अच्छा, गरमत है। चला ठीक बा। का हम नजरिया तारत ये? दीदी, एहर देखा, एहर, ओहर का देखत हो? देखा, देखा, हमार साड़ी ओड़ी बांधे बाटू। ऐसने बांधे ही, का करबू बतावा? ये अम्मा, हाँ? गिलास रखा बा अपन हेवा। कैसन लड़ा तू बहिनी तू तो, हम तो तोसे हमेशा प्यार से बात करी थी। हमका प्यार ना बनवाऊ का? नहीं, वो पितरी क्या? अंगूठी बनवाऊ? ए, हाथ हटाओ। अरे मोरे माई, तो बर्रई तरह दौड़त आया है बहिनी मारा। हे दीदी। तो हाँ ही ना आया, बैठी यहाँ बतला। चीज नाही छुए तोका इजाजत दे, ठीक है? हे, हे, हे अम्मा। हाँ। तई ऐसे बात मार के तई पूछी का इनसे कि गौवा में चोरी भा बा, गौवा में चोरी। ये का करती है? स्मूथ करवाऊ का? का बा स्मूथ? गाय के मूत? गाय के मूत ना, स्मूथ करवाऊ ना। अरे अम्मा बोलत हई बरवा स्मूथिंग करवाऊ का? हाँ दीदी, हाँ। हमार पतोहियो करात जानू दुलहिन, हाँ। सब करावत है, स्मूथ करवावत है, ऐसे ऐसे गोल गोल करवाई लेत है। हाँ। फिर ना तो हाँ, करने का धुआं निकलत रहा हमरे वीडियो के बारे से। अच्छा। आग तो नहीं लगाए ले रही? नहीं अम्मा हो, तू बुढ़ाई रही है, जब कुछ कराए ना हो तो का जानबू? हाँ। सुना पहले। हाँ, बोला। पहले ना इनकर नजर देखत रही, बगले गिलास रखा बा, अब वहाँ देखत देखत गायब करी तो खाली इनसे गचर गचर करे में लग जाबू। हाँ, ई बहुत चुट्टी नहीं है, ऐसी बची रहा। गिलास में नजर रखो, खाली इनसे बची, हाँ। हे ओ दीदी, हाँ? ओहर का देखत हो? भगवान रखा है। बहिनी। जय हो, जय हो राम प्रभु जी। ऐसन जिन करू भैया शंकर जी के नीचे के पिंडी उठा रह जाए, पिंडी तू उठाए ले जा। ए बहिनी, ई का थी जैसे? ए, का हो, हम चोट्टी नहीं का? नहीं बोला हो, का हो, हम चोट्टी नहीं का? नहीं। नहीं, हम चोट्टी नहीं का? नहीं बता, हम चोट्टी नहीं का? हाँ, चोट्टी नहीं का? कहा थे फलाने के उपरिया चोरी होइ गई। कैसन कहा थे है? अरे जुबान फिसल गई, खाली पिंडी छोड़ू, ओकर चोराई ले जाओ, मतलब शिवलिंग चोराई ले। अरे हमरे भगवान मन में नहीं है, हमरे मन में आस्था नहीं ना, हम कैसे चोट्टिन खासी? चोट्टिन नहीं, कैसे कह दिन? हमरे मन में भगवान नहीं है। अरे, अरे दीदी हो। हमरे मन में आस्था नहीं बाटे। अरे मना जिन निकाला, ओके कहे के मतलब अब फलाने के ऊपर ही चोरी भय रही, वो बतावत हाँ, है। तो का हम चोराई ले का? अरे हम चोरी करी जी, हम चोराई ले का? अरे दीदी, तुम्हें नाहीं बोले है। रुका अम्मा, हम अपने तरीके समझाते हैं। हम बोले हैं नहीं, हम समझाइए, हम समझाओ नहीं, हमका पूरा नाश कर दे तू मुड़े पे कि चाहे ना दे दू। अरे हमरे मुँह से निकल गई, अब कहा ना बे, जौन हकीकत बात रहत है, उ मुँह से कहूँ छुपा रहत है। इतना जिन निकाला हकीकत नहीं, उ नागिन या भाई, उ चार बीस का या। कहत यहाँ? हे दीदी, कुछ लिहू है का? हमार मोबाइल और का कुछ, अच्छा, टोवत क्या? नहीं, टोवत नहीं है ये। हाँ। कहा तही ने, हाँ। वो गलती से निकल गवा है। गलती से निकल गवा। काहे कि पूरा गाँव में चोरी होत ना। हमें ना दीदी बार बार जिन काम ता चाची, यही चाची। पर न अम्मा, हाँ? ये ना चाची के नाई नाई लगती, नहीं ऐसा लागत है ना, हमार बड़की दीदी। अरे मोरी अम्मा हो, या देखा, कहा तही नजर हो गिलास सब रखे रहे। ए दुलही, नाई गलत मतलब ना निकाला। होए कुकुरवा ना, तोरे हियाँ बहुत बर्तन चोराए ले जात, हमका भी दांत से उठाए ले जाए। अच्छा, हम चोरा के रखे रहे। पानी पिए बिना लग जात रहा होए ना। हाँ, वो कुकुरवा, हमका जाति दे दे तोहार हम। दे तू तो काहे जो लियाए धइलू हुआ? अरे पगला, उ, मतलब, अब ई जात की पगला? सुना, सुना पहिले, एहर, कहो दीदी, सॉरी, हाँ, चाची। त बउलेन रहे का रे पतोहिया? हम बउलेन नहीं। बार दीदी, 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 कहि के हमार जीव लो। हमार जिन बहकावे, जब कुकुर ले जात रहे तो हाथ में लिया के देख चाहे ना। ई का करती है मालिक नहीं के? जब गिलास कुकुर ले जात तो हाथ में लेके ब्लाउज में कथे बिना ना ले रहू। ए दुलहिन, हम कहे भाई कुकुरो ले चला जा, ब्लाउज में ना ले जात तो दे दे भाई। जानू। ए, फलाने को परिये ना चुराए ले रहू का? हे रे हे, ज्यादा जिन बोला समझे, चोट्टिन ताई होबे। चोट्टिन ताई आहा। चोट्टिन तू हो, हमरे अम्मा कैसे लड़त हो? खानदान भर चोट्टिन है। अच्छा। तो हम जेकर घर न पाओ, दिना में लूट ले, दिना में। अरे वाह, तोरी एक नजर से गिलास भर उठा के भर लो जेबा में। हाँ। भलाई करेला ना, ए, सुन। भला चाहत रहे। ए, सुन। करो तो भलाई। सुन पहले। हाँ। एक तो चोरी करे, ऊपर से सीना जोरी करती है। अरे का सीना जोरी? बोल। ए, बोल। ज्यादा नहीं है। ए, बोल। अरे, लम्बा हटा। गिलास उठा के भर लेते हैं जेबा में, मुँह जबरी बतियात ही। हाँ। ये जिन बोल बताई देता ही। हाँ। हाँ, नहीं तो। आओ पड़ी। उ दिन भूल गया का? गाँव भर तू सब जनी चोरी करके सारा सामान भरे बाटू। अच्छा। फ्रिज या कूलर या जहाँ देखत रहो, जेकरे घरे बारात आए बाटे, आज ये शादी कुल सामान कुल चोरा के अपने घरे में भर ले रहे। अच्छा। वो हम काहे बरे वो हमार ससुर खरीद के लिया है, हाँ। चोरा तोरी के ना, जैसे तू कुछ सजाए हो। जाना तो सुन, हाँ। सुन, बताइए, सुन। आइन बड़ी। आवत ही ना, केहू के बैठा थी ना, ऐसे, ऐसे नजर घुमावत ही, देखी का पाई टार ली। जैसे तो चोट्टिन बाटे ना रे, हाँ। वैसे जाना थोड़े। चल, हमका केहू नहीं कहा, सब कुल कहा थे, तुहें इनका चोट्टिन, हमका केहू कह दे ना, केहू कह दे, केहू ना भतार गाड़ी कह दे ना, ऐसे जबनिया नोच ले ले, अरे, खानदान की बिटिया ना, चोट्टिन ना, ऐसन कहा थी ना रे, हम चोर ना है, चोर ना है। ऐसा ही बोला थी चोट्टिन। मन से दुख न पता ही ना, कजनी कहाँ मुँह मरवावत है, ये पसरी सेनहू लगा, लिपस्टिक लगा घूमत है। चल, ऐसे लड़ाई भी अरे अम्मा, तोहार सेनहू टुकली निहार देसी। चोट्टी निहार ना, रोजी होत होए। कैसन तू हमरे सासू से सेनहू टुकली निहारू है? टुकली सेनहू निहारा करबे का तई, गोरे। करब हम तोहार मारा भी तो गिराई के। होते ना, तो भाई भगवान तोरे को औलाद ना देता है। त तोरे होत है ना, तई हमें दे दे काट के। मार का करबे रे, हमार तो, हम तो बुढ़ाई के, हमार लड़कियन भी है, कौन औलाद ए, औलाद पे कैसे बात करे रे? अरे, ठीक है, खा। ए, हमरे सासू लड़ू जिन। ज्यादा बोलू जिन। हाँ। ना, दुनो जन चाप दे निपुर जाबू। चोट्टिन बेशरम बैठी है, बेशरम बेहया तई होबे। एक तो हमरे दुआरे आके बैठी है, ऊपर से हटत नहीं है, इतनी बड़ी बेशरम। कैसे हटी रे? जहाँ लड़ाई होला, तो हटी तो नहीं। और सीना उतान के लड़ी। अरे, हट, कुकुरिया। पूरा गाँव एक एक कहिने आवत बा, एकरे लाज ना, मुँहे पे सीना उतान के चलत बा। भतार गाड़ी मुँहे कह दे ना, ओकर जबान न नोच ले, हम अपने खानदान अरे सुन, जा, सुन, सुन, का अरे, अगर शर्म हो ना तो है चुल्लू में पानी में डूब जा रे। तोरे शर्म हो तो डूब के मर। हम तो बढ़िया आराम से राजा के जिंदगी जियब एकदम ऐश से। जेका जौन उखाड़े क होई ना अपन उखाड़ अरे, ले। अरे, हाँ। ई कहा थे ना, नाक नाराज माइला खा ले, हाँ। सही कहा खाई ले ना जा, खेत में पड़ा कुल खाई ले। खाई के आवत हूँ। ताई खो। ताई खाई ले रे। ताई खो। यही तो जियत है पूरा। चल निकल दुआरे से हमरे। ना, हमरे हाँ, निकल जाब रे, समझे? तोरे दुआरे तोरे मूड़त ना चुरत है। हम सोचे राज पड़ोसी हैं, रच के दोपहरिया में खाली पास चली बैठे, एनहन तो चोट्टी हाँ, खुदे चले हमरे पर चोरी लगावत आस पड़ोस के बैठत बैठत गिलास खचियाइल हूँ, आस पड़ोस ए, ओहर दिन लखा, उठा, उठा, निकले। हटाई निकले, निकले। बूढ़ा है, हियाँ आवा रख के। ना उठे। हट, रच के आवा, जात ही, जात ही। अगले दिन फिर आऊ। केथा फिर जरूरत ना है ब्या। अरे मोरी माई रे। तोहे बतावत रही ना, एक चोट्टिन या देख लू ना आज अपने आँखी से, हमरे बात विश्वास नहीं करत रहू। अरे मोरी माई, हे अम्मा। रहा दे अब अम्मा का। अरे सुनबू? हाँ। इतना तोहसे हम कबहू न लड़ी होबई, जितना आज ही हमार नटाई खोल देहेस मोरी माई हो। तोहे समझावत रहे, कहूँ अम्मा तू झूठ बोलत है, आज अम्मा के बात देखू यकीन पे सोचू कुछ। हे अम्मा, एक तो सामानो चोरावत है, मुँह जबरी बतियावत, एकर त दावत है, देखा। हाँ, आज यकीन होई गवा ना तोहे कि चोट्टिन है। हे अम्मा, हाँ। अपने सब्जिया कोरिए गई है उ। ए हाँ, चल, चल देखी। हाँ अम्मा, सही कहू, हम तहार बात मनता ही नाहीं रहे। आज यकीन होई गवा ना तोहे? सही कहत हऊ अम्मा। हे अम्मा, हाँ? हमें लागत ही कुल नैहरवा सीख के आई रही है। हाँ। तांडव करत पूरे गाँव में रे दादा, रे दादा। और का? सुना, अब उ चोट्टिनिया अगर दुआरे आए ने, तो ओकर तुरंत भगाओ। हम जात ही कुल खेते देखे, ठीक है? और आए ना पावे चोट्टिनिया, कल अब झगड़ा भय रही ही। ठीक है? इतना हम सब बेइज्जती करे है, अगर भैया बेशरम होई तो फिर दुआरे आई, अगर इज्जतदार होई तो नहीं आई भाई हो। अरे मोरी माई रे, अगर हम केहू के सामान चोराए, हमार जीव एकदम झन्न होइ जात है भाई। कुल बर्तन फर्तन भितराई, बूढ़ा हमरे फोनो भूलि गई है। धत तोरी की, गए जो ना है एकरे घरे बैगन चोरावे के चक्कर में, बैगनवा हाथे नाही लगा। आ इन्हन सास पतोह मिल मिल के हमसे लड़ाई लागिन, लेकिन हमरे बात ई ना समझ में आवत है। मानत ही कि चोरी हमहिन करी थी रात रात भर पूरे गाँव में, लेकिन इन्हन के कैसे पता चोरी हमहिन करी थी? पूरा शंकाई शंकाई हमरे ऊपर बोलत रहिन। अब काउ करी, हमरे हाथे बैगन नाई लगा, बैगन पे हमार जीव टांगा है। कैसे तो जाई फिर, अब कौन मुँह लई जाई? अब तुम्हार लड़ाई झगड़ा कहीं काहे है? अरे, अरे मोरी मैया रे, हमार तो फोन उही घरे रह गवा। हे, कहूँ ऐसा ना हो कि हमारे ना पासवर्ड खोल खोल हमार कुल फोटो देख ले, बॉयफ्रेंड के साथे वाले, हमारे मनसेधुओ के साथे वाले। अरे हमार मोबाइल। चली बहिनी, कुछ बनवे चनवे के इंतजाम करी। सबेरहे पछोर पछार लें, तब वहाँ अनिहार हो जाए, बूढ़ा वो बिना चिचुए ही हमें। कही सबेरहे चावल सावल बीन ले। कहो हे, हमार मोबाइलिया। कैसन तोहार मोबाइलिया? हमार मोबाइल तोरे हियाँ छूट गई, तो तू सजनी चोराई धइलू, ये कौन भल पा दिया कई? दे अब, सास सही कम से कम इतना तो रिस्पेक्ट देवा करा। तोहार रिस्पेक्ट लाई ना दो, पहली बात ये बताओ, तोहार फोन हमरे यहाँ कहाँ छूटा? हमार फोन ना तोरे हुई हम सीढ़ी पर रख के चली गई रहे, भुलाई गए, गए रसोई पहुँचे तो हमरे याद आई कि यार हमार मोबाइलिया कहाँ चली गई। जब देखा थे तो हमरे याद आई कि हाँ तोरे नहीं हमार छूटा बाटे मोबाइल उस सीढ़ी पे, जब लड़त रहे खचर खचर तब। खचर खचर तोहरी ने चोट्टी नहीं क्या हम? दुल्हन देखा, कुल गिला शिकवा छोड़ा, तू ऐसा करा, जा हमार मोबाइल लेके आवा, रखे हो, तोहार चूड़ी ना चोरावत यहाँ, जानू के तोहार ना? कौन भरोसा? हमार पतोहिया ना, इतनी नीक या, दर्जनन दर्जनन चूड़ी हो, 1.5-1.5 लाख की चूड़ी आवत है। वाह, तब सास चोरावत घूमत गाँव देश में ऊपरी लकड़ी। ढेर फेंका जिन हमरे लगे। ढेर जिन बोला। अब हम ना भलपदई पाई ही ना, तू ही चला। नहीं तो हम अपने उजड्डई पाई जब ना, तो छक्का छोड़ के भागत जाबू सास पतोह, हे घरवा रो कुल कब्जियाई ले। अरे जा तू हरिया, तोहरे ऐसा बहुत आन गन कब्जा करे वाले। का? का? ई पतरा उतरा चोरावे के प्लान में का? बजरंग बली खड़ा है। हाँ। वो शक्ति बन के खड़ा है, तोहरी ने चोट्टिन घरे में घुस न पावे, समझ गयो? जा, हमार मोबाइल लेके आओ दुल्हन। तोहार मोबाइल हम ना रखे है। जा लेके आवा, घर में बा तोरे। अबे बजाओ तो तोरे घरे में बाजी, एक जने से फोन लगवाए है, तब आए हम कहे डायरेक्टली घरे में घुसब के ठीक नाई ना, ऐसी अच्छा मुंशी पूछ पाछ ले। जा लेके आओ मोबाइल, ई बैठी है। बैठी है, पता न कहाँ इनका फोन हमरे यहाँ छूटा रहा है। जल्दी जा। तोहार ना रहे अम्मा का, हमरे रहा। दुलहिन, जिन चिल्लवावा, हमरे देखा एनर्जी नाई ना, इतना लड़ ले है, एनर्जी नाई ना। एनर्जी जा मोबाइल लइका, हम जाई अपने घरे दुआरे। गई होतू केहू के यहाँ कोल्ड ड्रिंक वोल्ड ड्रिंक धरा होत एनर्जी वाला चोरावे, तो इसे तोहार आदत है, चोराए होतू बार बार। कोल्ड ड्रिंक नाई पीत, जुकाम भवा बा ना। बा का तोरे यहाँ फ्रिज में? आवा ले, कहाँ चला? अरे, बैठिन रहू। आवा चल ना। तू ही तो कहत क्या? हम कहे चली रच के दू ढक्कन मारिन ले। जा दुलहिन लइका मोबाइल, हमहू चली अपने घर। तोहार फोन नाई रहो, हमरे बूढ़ा रहा। दुलहिन, अब हम चिल्लवावा जिन, जा मोबाइल लेके आओ सीधे। तोहार रहा का उ? रुका पहिले हम देखी, हम देखे नाई रहे। कुछ चोराऊ जिन भाई। जा, का चोराऊ? भाई तोहार कोनो भरोसा नाही है, पलक झपकते तू उड़ावे लागत हो। बैगनवा बहुत बड़ा बड़ा और करिया करिया बा। बैगन जाई जल्दी से दौड़ के। दिखा गइन मोबाइल लियावइ। वैसे मोबाइलियो तो हमार छुटी नहीं है, लेकिन जाई बैगनवा पहिले तोड़ ले। कई दिन होई गवा जो ना चोखा नाई खाए है, जो ना मुँहे मार पानी टपर टपर चुअत है। पहिले दौड़ी जल्दी से। अरे मोरी मैया रे, इतना बैगन फरा बा, इही बैगनवा बरे त हम बड़ा परेशान रहे। अरे मार करिए करिए बा, हम पूरा तोड़ ले आई। वैसे भी पड़ोसन या खाए पिए के देत नाही। नहीं आइन मोबाइल आने, ये कहाँ गायब? अरे मोरी माई, हे हो, हे, हे सुने, अरे, अरे, के आ? तू आ रहो, फोन आने पकड़ पहले। अरे मोरी माई रे, भटवा चोरा, मारा जिंदा दुलहिन, आ! भटवा चोरावती। फंस गवा। अरे मोरी माई भाटा, तो भटवा खींच के मारा भा मोटका चटनिया। अरे मोरी माई, बूढ़ा हमार, हमार जियरे ले ले, हमें कहे न दुआरे बैठे बिना। कुकुरियस, आज फोन आना तो फोन बहाने वहाँ फोन ले बिना बैठिन गायब भइन चली आइन भाटा तोरा चट्टिन का जनी कहाँ का। अब बूढ़ा का का जवाब देब हम? अरे मैया रे, कजनी कहाँ से ना, ई लकलकहिया कुकुर से देखत रहत है। बताओ फिर एह दाई हमरे हाथे भाटा नाई लगा। अरे भाटा आग लागे जाए बहिन, सास पतोह मिलके खमचे लगी, दरवाजा बंद कर लेता ही। हम दुआरे चावल बीनत रहे जानू, आइन, अच्छा। अउ आइन कहत रहे, "हमार फोन छूटा।" हम सोची तोहार फोन है, उठाए के धइ दे, और आइन फोन आने कहा फोन दे। रुका, आज सुना पहले, हाँ। जो फोन आने गए हैं, हाँ। ते दुआरे से गायब गइन, भाटा खेते में देखो मोट मोट भाटा तोड़ लिया आइन है। रुका भाई, खोल। ए चटनिया दरवाजा खोल। खोल चटनिया खोल। कैसे आए बैगन चोराई दरवाजा बंद कैले? इतने जल्दी तोरे नींद आ गए? का हो? चटनियो? का भा दीदी, कुछ चाहे का? कुछ चाही ना। का भा दुलहिन? ले भटवा जे तोड़ के छोड़े रहू अम्मा, देख ले। अब भाटा कलौंजी भर गयो। ठीक है, ए, चट्टिन, एका कहाँ लेके जाती है? एक तो चोराऊ शरम नहीं लागत है। आ ओका देते तो ओका देखावे भी नहीं, तो ओका हाँ, तो काहे ना चोराई? पड़ोसन हउ, इतना मजे के बैगन होत है तोरे, ये ना कदू कबो चली हमरे हियाँ दई दे, तो हमरे हियाँ कटहर, एक मिनट, हमरे हियाँ कटहर फरत है, तो आवत अपने मने बिना पूछे पाछे चोरी कई लेथू, तो हमहू पाए मौका, मौका पे चौका मार दे। मौका पे चौका मार दे, तहार तो फुटो कौड़ी ना निकलते, मौका पे चौका मारत हूँ। ये ज्यादा बोलू जिन, काहे ना बोली? हमरे मोहल्ले में ज्यादा बोलू जिन। छोड़, चाप दे, मर जाओ। नहीं के। हाँ, झूठ है, भतार काटू। मार दे, मुंह बाहर टूट गया, कुकुरिया। ए, निपुर जाबू। हट, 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 मेरे द्वार, हट, हट। ए, चोट्टी नहीं के आए बहुत। उ गार्ड बोलवाई, गार्ड। गार्ड, एनकर, एनकर गार्ड, हाँ। चोटनियों के पीछे गार्ड। ए, गार्ड जी, इधर आओ थोड़ा तो। ये कुतिया लोग को मार को हटाओ। अरे। कुतिया। अरे, अम्मा, कुतिया बोल। तई कुतिया। तोर खानदान कुतिया रे। अरे, मुरिया अम्मा। हट। खानदान के ऊपर चढ़ बे। हाँ, ऐसे ना, समझ में। जानतू ना ये भाई हमारी। जान गया है, तू कितनी बड़ी चोट्टी ना हो। अब मर के पीछे हटा था, तोहे कुछ बोली तो रुका। हाँ, चला। का, चला नहीं का, नहीं का। का बोलू, बैगनवा तो ऐसे चोराउब, एक दाना हजार दाएं चोराउब। उही खेतवा में ना बैगनवा के जरिया खन के तोहर उही गाड़ देब। हाँ, तो हमहू तो है ना, इतना गाड़ के इतने दही चीनी छिरे के कुत्ता बोला चटवाई। अरे मुरी मैया। तोहरे बिना ना हम पतोहिए के अरे मुरी मैया ना करबू तब, तब कहबू बचावा गाँव वाले बचावा, होई जनता नहीं बहुरा ऐसे मन से गने ऐसे जगह चलते, वो तो है ना बचाई। अम्मा देखा। हमरे बेटवा के ऊपर जिने चढ़ू, बताए देते तो का। हे, जौन सेठाइन बन के घूमत या ना, 75 बुढ़वा पटाए बाटू। हाँ, पटाए। हमरे अम्मा कब देख लो, 75 बुढ़वा पटाए। ई 75 बुढ़िया ना, 75 बुढ़वा पटाए बैठी बा। चोट्टी नहीं आवा, ऐसे दुनिया जाने थे। तै चोट्टिन होबे। हमरे मुहारे जिन लड़खड़ी। लड़बे। ए गार्ड जी आओ, ई कुतिया को हटाओ। हाँ, अब मार ऐसा मुंह ना, भट्ट से निकल जाए अगर कुतिया बनाऊ तो। एक मिनट, रुक, रुक जा। डंडवा कहाँ? का? अरे, नहीं आवा, नहीं आवा भतार गाड़ी, तोरे अंदर दम होई तब। हे चिमटवा देखत है ना, ऐसे नटैया में डाल के उल्टा निकाल ले, समझे?